देखा, बियाह निपटाइ गए भाई, हमरे घर केउ ना आएगा। अब केउ आई ना आई ना, अच्छा ही है। अच्छा, फोन लगाई मैं। ठीक है, लगाई। अच्छा, अपने पहले भैया को लगाई। हाँ भैया, हाँ, हाँ भैया, हेलो। हाँ भैया, हम बोलत हई है। अरे, तोहार बहिन बोलत हई है। कुल ठीक बा भैया, कुल ठीक बा। अच्छे बताओ भैया, कब भौजी पहुँचउबा हमरे? अरे बहिन, अच्छा, जब बियाह परा बिटिया के, तो हम कहा बहिन आवा, तो बतावा, हम 20 दिन पहिले आज बैठी रही तर के। अब हमके बतावा, अब दाना बन गया बाटे, कुल होइ गया बा, अब कम से कम आवा, 4-6 दिन रहा ही है। अरे महीना नहीं के दिन कहा था ये। अच्छा, तो आवई रहई न, हमरो घरे कुछ करई है, माँ पतोह हैं, कहा थिन मामी कब अइहैं, मामी कब अइहैं। तो भेजा, भेजा ना। अच्छा, पठाई देई का आने बदे? अच्छा, अब पठउबो न करी, पहुँचउबो न करबा। त ऐसे एक हमार बहिन बा, उहो कहा थिन बहिन भतवानी के आओ। अरे का करे भतवानी के अइहैं? हम 15 दिन पहले ही किया जाए। अब हमसे कहा थिन भतवानी के आओ। अच्छा, ये बतावा, भतवानी का करिहैं हमरे घरे? अब तू बियाह वाले निकलिया के बाद का करबा? बियाह के दिन के आवत है, जानत है, जेकरे केउ नाई रहते हैं, गाँव के मनई। अच्छा, नहीं तब तू गाँव के मनई नाई है ना, तू भाई हमार है ना, तो तू आवा ही है। काल भेजबा? चला ठीक बा। अच्छा, काल भेज दिहे, काल भेज दिहे, जइहे गाड़ी बैठा दिहे, हम पठाई दे अपनी बच्ची की ना, जाए हमार बच्ची उतार ले। अरे कोनो टेंशन नाहीं भैया, हमरे घरे खुदे लड़कियाँ हैं, बस खाली बैठा के फोन कर दिहे। हाँ, और अब भाई देखा थे अपने बहनियों के बाहर ओनहु का बा। अच्छा, एक बार ना बैठउबा, तो जिन बैठावा, हमहू नहीं आब तोहरे की है। हमें झूठ कह के नीचे आना, नहीं झूठ करे कहीं ना, हमहू नहीं आब। हाँ। कैसे ना भाई भारी पड़ेला। अरे भाई, हमहू भारी पड़त, हमार बिटिया पतोह बोलत हैं कि कब अइहैं मामी, कब अइहैं, तोहार भतीजिन कब अइहैं, हमरो बिटिया पतोह बोलत हैं, तो तू पहुँचावा ना। अच्छा, चला ठीक बा, चला हम का रास्ता जो भेज दी है। चला ठीक बा, भेज दी है। हाँ, भेज दी है। चला अच्छा, रखा था ही है। ये रख के अपने बहनियों से बतलाई ले, उन्होंने कही ना, तो अब हमारे के भतवानी के आवे तो हम जिन के आवे बड़ी बड़ी। हम आवे हर एक दिन सबके। और तोहाँ काल पहुँचा देबे, ठीक बा, नहीं भतवानी के आवे कोई ना, तब तोहूँ जी लिए कि हाँ। हाँ, हम अच्छा हमें नहीं लगत, और ना हम ही याद करबे तोहरे के। चलो ठीक बा, फिर हाँ, पहुँचा दिए, हम रखा था ही है, रख दिए। अब अपने बहनी पे लगाई ले। हाँ, हाँ बिट्टी, हेलो। हाँ, अरे बिट्टी, हम रास्ता अगुरत है तोहार, कब ले अउबू तू? अबहीं नहीं अउबू? कहिया अउबू तो? भतवानी के? हे भाई, भतवानी के आउ तो जिन आवा हमरे घरे। अब न बोलाऊ हमके। अब जानत है ये, अब के भतवानी के आवत, के बियाहे के आवत है। तो भाई, भतवानी के आवे होए तो जिन आओ। अब अकाल में आवे को, परो में आवे को तो चली आओ है। अब यार कहा हम भेज देई है गाड़ी लेके। भौजी काल अइहैं, भौजी काल अइहैं ना। अच्छा, सलाह किहे दुनो जने कि संगे चलब। चला ठीक बा, काल तोहूँ आवा। कम से कम आ जाबू तो हमहूँ खुश तो हो जा। हमार पतोह रोज कहत हैं, "मौसी कब अइहैं, मामी कब अइहैं?" 3-4 दिन बियाह रह गए बाटे ये, तो तुसे न अउबू तो के आई हमरे आगे पाछे? चलो ठीक बाटे है। अच्छा, हम सबके रास्ता, अरे गाड़ी बैठ जाओ, तब फोन कर जाओ, हम पठाई दे बच्ची की गाड़ी लेके। हाँ हो, गाड़ी लेके पठाऊ हम ना, ऐसन बात नाहीं है। हाँ, ऐसे ना, ऐसन बात नाहीं है। हमार बच्चे जानते हैं, हमार लड़कियाँ कितना खुश रहत है, मौसी बदे, मामी बदे के ना। अपने ससुराल ना खुश हैं, बाकी तोहन सबके तो बड़ा खुश रहत हैं। चला ठीक बाटे, ये है, अब रखे। चला खुश रहा, रख दी है। चल रख दी है। अब बहुत खुश है। अब इतना कहे से गुस्सो नाहीं हमें लाग, और वो सब ये तैयार होइ गइन आवे के। और नाहीं खूब गुस्सा लागत रहा कि बोली कुछ, बाकी हमें बोले के मौका नाहीं मिला, तब का कही है। चला जाए, तब अब चलियो नाहीं बता दी पतोहियन से कि आवे वाली हैं यहाँ।